हेलो दोस्तों, नमस्ते। मैं नेहा शुक्ला। मैं आज आप लोगों को जिउतिया व्रत की कहानी सुनाऊंगी, जो जितवाहन बाबा की है। और जितवाहन बाबा वेश बदल के आते हैं। देखिए, यह कहानी दो बहनों की है और ईमानदारी और लालच की कहानी है। आप लोग सुनिए, आनंद आएगा बहुत। अगर हमारी वीडियो अच्छी लगेगी तो प्लीज़ हमारी वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा और हमारी वीडियो पूरा देखिएगा और फुल वॉच करेंगे, तभी आपको समझ में आएगा कि ये कहानी किस पे, क्या करना चाहिए, क्या नहीं करना चाहिए। एक गाँव में दुइ बहिन रहीं। एक जनी के नाव सुखिया रहा, एक जनी के नाव दुखिया रहा। ये दुनो जनी के नाव उनके भाग्य के जइसन रहा। दुखिया के बहुत दुखी रहीं, उनके कुछ रहा ना, और सुखिया बहुत अमीर घरे परी रहीं, उनके बहुत सुख रहा, बहुत धन धान्य रहा उनके। तो जौन दुखिया रहीं, एक्के गाँव में दुनो जनी के बियाह भय रहा। तो जौन दुखिया रहीं, वह सुखिया घरे काम करे जात रहीं, खाना बनवे, आपन झाड़ू पोछा बर्तन जौन होइ सके कुल करें, और सुखिया आपन आरामे राजगद्दी बैठी रहें। और दुखिया जौन बा बहुत गरीब रहीं, बहुत, यहाँ तक कि उनके खाए के ना आटत रहा। तो एक दिन ये धीरे धीरे दिन ऐसे बीतत गए, बीतत गए। दुखिया सुखिया घरे काम करत रहें। और एक दिन जिउतिया के व्रत आए, यह पितर पख में परत है। तो जिउतिया के व्रत आए, तो बहिनियउ काव किहीं कि जौन सुखिया रहीं, उनके घरे दुखिया जाए के चाउर फटकी। तो चाउर में जौन खुदी निकरत है, भूसी, कना जेका कहत है अपने अवधी भाषा में, तो कना अपने ताईं धइ लिहीं और जौन अच्छा चावल रहा ओका बहिनियउ के दइ दिहीं, सुखिया का। और फिर सुखिया लाईं साग दिहीं, एका साफ करा। तो सुखिया जौन बा साग दइ के चली गई, तो दुखिया डंठल और पत्ती अलग किहीं। जौन अच्छा साग रहा ओका सुखिया के दइ दिहीं, जौन डंठल रहा ओका उठा लाईं अपने घरे। तो सुखिया के घरे खाना पीना बनाए के दुखिया अपना खुदी लइके और खुदी के चाउर और डंठल के साग लइके चली आईं। आईं घरे, उहे कना के चावल और डंठल के साग बनइ लिहीं, अपने लड़िकन के दइ दिहीं, अपना खाए लिहीं। तो सुखिया के दुइ बेटवा रहें, दुखियो के दुइ बेटवा रहें। तो जिउतिया व्रत रहीं, कहीं जल्दी जल्दी खाए लेई, सोइ जाई, सबेरे उठ के नहाए के रहे। तो सोईं, आधी रात बीती तो उनके घरे दुखिया के एक ठी बूढ़ी माई आईं। बूढ़ी माई दरवाजा खटखटाईं, तो दुखिया आँख खोल के बोली, "के होय?" पूछी, "के होय?" तो दुखिया से बूढ़ी माई कहीं कि "बच्चा, दरवाजा खोला, हम।" तो दरवाजा खोली दुखिया उठ के, तो भीतर आईं बूढ़ा माई। तो बूढ़ा माई कहीं, "बिटिया, हमरे बहुत भूख लाग बा, तोरे कुछ होत तो दे देतिउ खाए का।" तो दुखिया कहीं, "महतारी, हम बहुत गरीब हई, हमरे एक टाइम बनाइत है, दुइ टाइम खाइत है। आज भूखी रहेन तो बहिनियउ खिया से इहे कना खुदी जौन होत है, खुदी ले आएन, चौरे खुदी और डंठल के साग बनई है माई, इहे ला तुहूँ खाए ला।" कहीं, "हाँ बहिनी, लाओ खाई।" खाई तो कहीं कि "बहिनी, बच्चा, हमरे आँखी देखात ना है, हम इतनी रात की कहाँ जाब अपने घरे, लइ चल तू पहुँचाए देतिउ।" तो दुखिया कहीं कि "महतारी, अब हम इतना बड़ा घर तो ना तुमका बिस्तर दे सकी, लेकिन माता रानी यहीं, तू महतारी हमरे घरे सोवा, सबेरे अपने घरे चली जाओ।" तब जौन बा गई, ओलरि गई। आधी रात बीती कुछ, त उठी बूढ़ा माई, कहीं कि "हे बच्चा, हमार पेट पिरात बा, कहाँ बैठी?" तो वो कहीं, दुखिया कहीं कि "महतारी, अब इतनी रात की तोहका कहाँ लइके चली, तू यही कोने में कइला, सबेरे हम फेंक देब।" और फिर जब कइ वइ लिहीं, कोने कोने जहाँ जितना कोन उनके घरे में देखान, उतना कोने बैठ के बूढ़ा अपन पेट साफ किहीं। तब ओकरे बाद जौन बा फिर आई तो कहीं, "हे बच्चा, कहाँ हाथ धोई?" तो कहीं कि "माता रानी, बूढ़ा माई, यहीं हमरे बारे में पोछ ल्या, सबेरे वैसो हमका नहाए के बा, साफ सफाई कइके हम जाब, आपन मूड़ धोए लेब गंगा जी मा।" तो कहीं कि "अच्छा।" तो वह उनके मूड़े में पोछ दिहीं आपन हाथ। और पूछी कि जब जाए लागी, सॉरी, जब जाए लागी तो पूछी कि "बतावा, झरझर करी कि भड़भड़ करी?" तो कहीं कि माता रानी, नींद में रही भाई, नींद में ना समझ में आवत कि कैसे बोले, तो कहीं कि "भड़भड़ कइ देहो।" तब गई किहीं आपन कुल कइ के भय सबेर बूढ़ा माई चली गई, आपन अंतर्ध्यान होइ गई। तब जब सबेरे उठी दुखिया, तब कुल सोचे, कुल जब उनका याद आए तो सोची, जाए द, होइ सकत होए हम सपन देखे होब। तो एतना कुल सोच के दुखिया चली गई गंगा जी मा नहाए, कहीं जाई नहाए लेई अब्बे, आज हमार व्रत होए। तब गई जब नहाए लागी गंगा में सहेलिन के साथे, मतलब गोतनिन के साथे नहाए गई गंगा जी में। तो जब गंगा जी में नहाए लागी तो देखत हई कि उनके बार जब धोई आपन, मार सोना सोना बहत बा। तो उनके जितनी गोतिन रही, वे कहत हई कि हे बहिनी, तोहरे तो बड़ा बरवा मा की बहुत सोना बहत बा। तो तुरंते उनके याद आए कि अरे राम, हम तो रतिया वाली बात याद आइ, कहीं अरे राम, हम तो ऊ करे है, जाई बही जौन बूढ़ा माई लैटरिनिया के हैं, ओका साफ कर आई, नाहीं तो पूजवा कैसे करबे। दौड़ी दौड़ी आई अपने घरे, देखत हई तो उनके घरे मार सोना हड़िया में भर के, जय कोने बैठी रही बूढ़ा, तैयो कोने हड़िया में सोना सोना भरा बा। बूढ़ा माई बहुत खुश भई। बूढ़ा माई आपन चली गई भैया, जितवाहन बाबा रहे, वह अंतर्ध्यान होइ गए। फिर जब बहुत खुश होइ गई, अपने मन में कहीं, जय हो जितवाहन बाबा, सब पे आपन कृपा ऐसे बनाए रहा। तब गई तो जल्दी जल्दी नहाई धोई, पूजा पाठ की, आपन व्रत समाप्त की, व्रत खतम होइ गए। तो अपने बेटवा से, छोटके बेटवा से कहीं, जा भैया मौसी खिया से तराजू मांग लावा। तो जब गई तेराजू मांगे, बेटवा गए दौरा दौरा तेराजू मांगे, कहिस, हे मौसी, हे मौसी, तेराजू दइ द्या। तो कहीं, काव करबे तू तेराजू, तोहरे खाए कटबे ना करत, तू तेराजू काव करबे? तो कहीं कि लड़िकवा कहिस, नाही, हमरे घरे सोना आए बा। अब लड़िका के बुद्धि रहबे किहिस, कहीं हमरे घरे सोना आए बा, और हमार मम्मी तौलिहैं, उहे देखिहैं केतना सोना पाए है। तब कहीं कि अच्छा होइ सकत होइ, के जान कुछ न कुछ तो बात होबे करे, तबे तराजू मांगे आए। त काव किहीं, वही तराजू दिहीं, लेकिन ओकरे नीचे गोंद लगाए दिहीं, कहीं जौन तौलिहैं हमार बहिनी हो, हमका पता चले। तो कहीं कि आई भैया आपन, यार दुखिया जौन रही, वह आपन तौली ओली कुल तेराजू लइके फिर लड़िका पहुँचाए आए। मारे खुशी से उनके ठेकान ना, अब उनके घरे कामो करे ना जाती। तब सुखिया जब आपन तेराजू देखत ही, तो जौन बा वही तेराजू में सोना लाग रहा। कहीं हाँ, लड़िकवा सही कहत रहा कि उनके सोना आए बा। अच्छा, गई पूछी, बहिनी, तोहरे घरे इतना सोना कहाँ पाऊ? तू हमरे घरे कामो करे ना आवत हो, तो बतावा कहाँ इतना सोना पाऊ? तब वही रात के बात आपन पूरी कहानी सुनाए डारी। अच्छा, कहीं ठीक बा, हमहूँ करब। फिर एक साल कैसो बीता, फिर अगला साल आए, तो जैसे जैसे यह कहे रही, वैसे वो अपने घरे चाउर फटकी, साफ चाउर फेंक दिही, कना खुदी जौन रहा, ओका धइ लिही, और जौन साग रहा, साग के पत्ती फेंक दिही, डंठल के साग बनई, अपना खाई, अपने लड़कन के खियाई। अच्छा, बिस्तर बिछाई, सोइ गई। जितवाहन बाबा फिर आपन भेष बदल के बूढ़ी के रूप धइ के आए, तो दरवाजा खटखटाए, कहीं, हे बच्चा खोला, ये तो जगते रही, आपन के नींद कहाँ लागत बा। तो जितवाहन बाबा दरवाजा खटखटाए, खोली, तो कहीं कि बूढ़ी के भेष धइ के आए, तो कहीं कि ई बतावा, कहीं बच्चा हमरे बहुत भूख लाग बा। कहीं हाँ बैठा, उहे खुदी के चाउर बनाए रही और साग ले आई, डंठल के दिही खाए। कहीं कि बाबा, कहीं बिटिया हमरे आँखी देखात ना, मतलब जैसे जैसे उनके घरे कहे रही वैसे वैसे उन्हों के घरे की। तब कहीं कि यहीं सोए जा, सवेरे जाओ। तब राती के उठी, सोए गई सुखिया। तब फिर बूढ़ा माई उठी, कहीं हमरे बहुत तेज मतलब पेट पिरात बा बच्चा, कहाँ करी? कहीं जा वहीं कोने कइला, हम अपने घर साफ कइ लेबै। तो वह भुलाए गई कि हमार बहिनिया कहे रही भड़ भड़ किहो। तो उनसे पूछी, बहिनी भड़ भड़ करी, बिटिया भड़ भड़ करी कि झर झर करी? तो इनके ना दिमाग के माए कि कह दी भड़ भड़ करा, ये कहीं माई झर झर करा। तो ये गई आपन भाई झर झर किही। तो पूछी, हाथ कहाँ पोछी? तो कहीं यहीं हमरे बारे में पोछ ला, सवेरे हम धोए लेब। मतलब जैसे वह कहे रही वैसे सेम यहू कहीं। तो इतना कहि के बूढ़ा माई चली गई। तब जब सवेरे उठत ही, देखत ही मार मैला, मार मैला, एकदम पूरी गंदगी, बारे में ओतने मैला लाग इनके, पूरा एकदम देही भरे में, पूरे घर भरे में मार एकदम मतलब गंदगी न गंदगी होइ गई। दौड़ धाई धाई आई अपने बहिनिया उस कहीं, कहीं तू तो सोना पाऊ, हमरे घरे में पूरी गंदगी होइ गई। तो कहीं कि उ जितवाहन बाबा रहे, वेश बदल के आए, तू जान ना पाऊ, हम सच्चे मन से करे रहे कि सच्चे मन से उनका खवाए, हमरे त कुछ ना रहा। तोहरे त मार धन धान्य रहा, तो उनका अच्छा खाना खवाए होतू, अच्छे बिस्तर पे सोवाए होतू। अब भाई तोहरे त भगवान सब कुछ देहे हैं, तू कहे होतू, तो तोहार परीक्षा ले आए रहे। ऐसे छल कपट केहू के साथे ना करे के चाही। फिर आपन जितवाहन बाबा के मनाई, फिर जैसे रहा उनके सब कुछ वैसे होइ गए, उनके राजपाट लौट गए। अगर आप सबका हमार कहानी अच्छी लाग होए तो प्लीज़ हमरे चैनल का ढेर सारा प्यार दइहें, सब्सक्राइब करिहें, लाइक करिहें। बहुत बहुत धन्यवाद।